बनाई, घर वर बनाई ली भैया। दाई माई गोहरी है। ई हियाँ का करत हो सारे? हाँ? घर बनाइत है। घर बनावत हो? हाँ। तो मने ई का करबो घर बनाई? घर बनाइत है और का, खेलित है। घर बनावत हो? तो माटी के लइ देउ, चलो। हाथी लइ दी, हाथी का करबे सारे? जिंदा हाथी। जिंदा हाथी का करबे? हम बैठ के तुहें घूमा जाई गउँवा में यहाँ। बैठ के घूमा जाई? हाँ, पढ़ई जाब वही से ना। पढ़ई जाई, हाँ, हाथी से सारे। चल पढ़, किताब उठाओ। हाँ। कितबिया ले आन भैया, तो पढ़ाओ। हाँ, हमें। खोलो किताब। पढ़ाओ। एप्पल मीन्स? आम। एप्पल मीन्स का भा? आम। सारे आम होए कि सेब होए? हम जानी लाल पियर है तो हम जानी आम होए। अमुआ लाग नहीं रहते बगीवा में। Boy means? Boy mean बिटिया। बिटिया होए सारे कि लड़का होए? ई लड़का होए। हे, बिटिया घर बरवा झारे ही। भैया, हम हाँ, ना बिटिया घर बार झारे ही। तब का? Car means? Motor हुए, बस। कार मीन्स सारे कार। यही? कार हुए, हम जानी बस वैसे सौ सौ लाग रहा था, हाँ। रोडिया देखी थे, पढ़ाई जाई थे तो। और डॉग मीन्स? बाघ। बाघ होए सारे कि कुत्ता होए? हम जानी बघवा होए, देखो बड़े बड़े बार है, अखिया बिगवा गत्ता कर। और एलिफेंट मीन्स? कुत्ता। कुत्ता हो सारे। हेन मीन्स? मुर्गा। मुर्गा हो सारे कि मुर्गी होए? तब का मुर्गवा होए, लइका आए रहा तब तला जाता लाल लाल मुड़िया तब रहा। मुर्गी होए सारे। जग मीन्स? बधनी। बंधनी होए सारे कि जग होए? तब का होए, बधनी होए, पनिया पिया थे, कुल लेके जाते हाँ, बधनी होए। तब का कुल लेके जैसे नौवे जाते, हमरे घर आते तब देखे न है। Kite means? थरिया। थरिया हो सारे कि पतंग होए? तो थरिया तो हुआ है। तुका सब थरिया नजर आवत है। हाँ। लोयन मीन्स? ये के तो हुआ, मने घर आवत है रोज छपरा बैठे थे, क्वा, क्वा करत है। हम जानी कौआ होए। और खास है? चूहा। चूहा हो सारे कि खरगोश होए? हम नहीं पढ़ब, हम नहीं पढ़ब, जाओ अपन किताब ले। सारे हम एक तुआई दी। है भैया। बढ़िया है भैया। हमार तो नाई ठीक है। का नाई ठीक है भैया? अरे, एक ठो सार भाई है। ओका पढ़ाओ लिखाओ तो ओकर दिमागे नहीं काम करत है, पढ़त लिखत है ये नहीं। लड़का ही बस वही धूर माटी में यहाँ। कहूँ कहीं घर बनाई थे, कहूँ कहीं कुछ बनाई थे। लड़का ही बुद्धि है भैया भाई। हाँ। अरे ओका सारे के हम पढ़ावत पढ़ावत अकताई गयन। हाँ। बकिल ओकर दिमागे के जाने कहाँ रहत है। हाँ। बस माटी धूर में यहाँ लोटे के कहि दो खेले के यहाँ। हाँ। बस पढ़ाई में यहाँ दिमाग नहीं लगावत है। हाँ। लड़का ही बुद्धि है, का करी भैया भाई वो। हाँ। तो हम तोहरे लगे आन नहा। हाँ भैया। तो ससुरार जात रहन। हाँ। तो अकेले परित है। हाँ। तो वही कहन नहा कि चला चलते हो। हाँ। तो ठीक रहा। हमें टाइम ना है भैया, घर के काम बहुत है। अरे तो बस पैदल ना जाए के है भैया। हाँ। हाँ, मोटरसाइकिल से चले के है। मोटरसाइकिल से चले के भैया, घर के काम सब फुर्सते ना है, हम का करी? बहुत काम है भैया। मुर्गा उर्गा बनवावा जाई, हुएँ खावा जाई। जब फुर्सते ना है भैया, तब का करी? ना फुर्सत है। अच्छा, तो ठीक है। हाँ। भैया से हमरे ना बतायो, हाँ, कि हम ससुरार जाइत है। ठीक है भैया, ना बताइबे। ठीक है? हाँ भैया। हाँ, तो ठीक है, जाइत है। ठीक है, ठीक है, जाओ भैया। मजा आइगा। गए रहा, निकाल के लोबरवा देखी तो पैसा वैसा होई। माल लइके ना आज। का करत हो भैया? कुछो तो ना है। कुछो ना करीत है। ये पैंटवा लिहा तो हो? पैंटवा लिहा है ना। हम तो का करत हो? अरे देखी थे भैया, छोड़ गया रहा। हाँ। और रुपया उपया देख ली। हाँ। हाँ। तो रुपया देख लेबो? अरे रोजे जाना ना हो। 5 रुपया दे के फुसलाई दिए थे। मंगते तो ना देते। 5 रुपया दिए थे, 5 रुपया में चाहो ना मिला था तो फुसलाई लिया था, तो ये पैर मार दे, बड़ा हाथ मार दी। हाँ। हाँ, 100, 200, 400 जोन रखे मार दी आज। हाँ। मार दो, मार दो। नहीं। चार भाई भैया कहाँ? कहूँ गए हुए, हम ना जाने थे खेते तक। तहार भाई हुए, तुम्हें पता ही ना है? का पता, घर आ रहे हैं, तब तो लोबरवा ले आए ना, ना जानते कहाँ गए, सुबेरे बस गायब हैं। ससुरारी जाए वाले हैं। भैया को हमरे ससुरार है? हाँ। ई ससुरार का होए? हाँ? ई ससुरार का होए? बियाहवा भइ तब ना जानत हो? अरे बियाह कब होइगा बा? हमरे भैया के बियाह होइगा है? तू ना जानत हो, हम ना जान पाइबे भैया। अच्छा, ई ससुरारी, भैया के ससुरारी जात है कि अपने ससुरारी जात हैं? तो भैया के बियाह नहीं होइगा तो ससुरारी कैसे जात है? होइगा है बियाहवा। बियाहवा होइगा हमरे भैया के? हाँ, हाँ। ये अपने ससुरारी का करे जइहो, का करे जइहो? का करे जइहो? अब हमें का पता, तू नहीं जानत हो का करे जइहे। तो तू ही तो कहा तो ससुरारी जइहे, तो तू नहीं जानत हो। तो ससुरारी अपने जइहे, वो कही गए कि ससुरार जाए के भैया। तुसे कही गया है? हाँ, हमें कहीं ना जाए कहीं यहाँ। तो हमें टाइम ही नहीं रहा जाए बरे। तब ससुरारी का होए? ससुरारी का होए? अब भैया तुम्हें नहीं पता है तो हमें कौन पता है? तो हमें जानी था, हम आज तक जनते नहीं कि वो अपने ससुरारी जइहे भैया। कि तोहरे ससुरारी जइहे? हमरे ससुरारी का करे जइहे, अपने ससुरारी में जइहे। कि अपने ससुरारी जइहे? हाँ, अपने ससुरारी जइहे। अच्छा, ई ससुरार का होए? हाँ? ई ससुरार का होए? अब हमें नहीं पता है भैया का होए ससुरार। अब वही कहीं नहीं ससुरारी जाए कहीं है। हाँ। हाँ। तो ये ससुरारी जइहे? हाँ। अब जान हम इतना बताए देने वो ससुरारी जइहे। तो अपने ससुरारी जइहे तो अब हम जाबे, हमहूँ ससुरारी, हमरे ना है बियाह हुआ नहीं बा हमार, तो भैया के ससुरारी जाबो, हमहूँ भैया के सरियत बतुआबे, फोनवा ले लेबे। लेकिन फोनवा हमरे ना है हो। हैं? हमरे फोनवा ना आई है। तो हमार भैया कहाँ तुही मिले रहा? हमरे कुरियो गया रहा भैया। तू कुरियो गया रहा? हाँ, हम कुरिया नहीं बनाया है ना, वही कुरियो गया रहा। ठीक है, और का? तब आओ तनी खेला जाए। करी लड़कई बुद्धि जाए। लड़कई बुद्धि है यार तहार। हमार लड़कई बुद्धि है। तब और का? तो खेला जाए। का खेला जाए? तो धुरिया वो हम ना खेलब वाला भैया, हाँ। हम ना खेलब भैया। हाँ, हाँ, अरे आओ खेला। हम ना खेलब। हाँ, हम ना खेलब। नहीं भैया, हम ना खेलब। अरे यार, खेला यार। नहीं, हम जाई थे भैया, हम ना खेलब। अरे खेला। नहीं, नहीं, हम ना खेलब भैया, हम जाई थे। तो खेला जाए। नहीं, नहीं भैया, तो पनिया ले आओ तो घर बनावा जाए, नहीं, लीपा जाए। नहीं, नहीं, हम ना खेलब भैया, हाँ, हाँ। खेले के पड़ी। नहीं, हम ना खेलब। हाँ। नहीं खेले के पड़ी। हाँ, हम ना खेलब।